लगी जात है घरे। अरे, अरे मोरी माई रे, अरे मम्मी रे, भैंसिया मार रे, अरे मोरे मम्मी रे, अरे मम्मी रे, अरे मम्मी रे, लागत करिहइयाँ टूट गया। चली बटोरी, एकल्लै कुल करी, न कहीं चली करवाई लेई। दिन भर कहि दो ओलरी रही के पसरी रही, दिन भर ओलरी रही, एक काम न कइ जाए इनसे। एक टाठी कहि दो खाए के, एक टाठी बैठ जाई खा। तैयार होइ गई है बढ़िया से, चले कहि दे दीदी हम जात है नैहरे अपने। तैयार होइ गई है बढ़िया से, कहि दे दीदी जात है बैग वैग लइ ले, अइहीं ओनहु कहिहीं कहाँ गए, ओनहु नाहीं बताए, चल देबे, अइहीं त कहिहीं, कहि दे, जातानी नैहर सैया तोहरा के छोड़ के, अउबा त रोबा होबा घरवा में बैठ के। केहू के नाहीं बताए है, निकल दे फरफराई के, चली दीदी बताई दे, केवल चल दे, आज बहुत खुश है, मगर झगड़ा ना करे एक जनी, चली देखी काव कहत हिन। जातानी नैहर सैया तोहरा के छोड़ के, अउबा त रोबा खूबा घरवा में हमके ना पउबा ते। जाई त जाई, देखी का कहत हिन, जल्दी जल्दी चली देखी। केहर गइन, केहर गइन, जाई देखी का, चली देखी केहर हइन, केहर देखात नाहीं हइन, कहाँ गइन? और नाहीं हुई अपने भैंसी के लगे सेवा पानी करत होइहीं। चली देखी। आज के खड़ी हो तू? का करबू? कहत हई ना, पार लागी जात है घरे। अरे, अरे मोरी माई रे, अरे मम्मी रे, भैंसिया मार रे, अरे मोरे मम्मी रे, अरे मम्मी रे, अरे मम्मी रे, लागत करिहइयाँ टूट गए। अरे मम्मी रे। भैंसा मत रे, तोके तो उठौता नाहीं बनता है। कपड़वा में भैंसिया के सिंगिया बहुत तेज लगत छिक, देखा फूटी उटी नाहीं बा है। नाहीं, चला, नाहीं फूटी बा। बहिनी, तू तो ऐसा खावा था, नादी में ढकेल दू, तोरे गोरवा ही ना गिरे। अब तू कहाँ जात हो तो यहाँ हाँ, लेके? गोरे ना गिरी तोरे, ऊ भी काबू हमरे गोरे ना गिरते, देवरनिया चली जात है, और तोरे गोरे गिरे लागी दीदी, तू हमें ढकेल दे, तू हरदम, अब हम तोरे कभो गोरे ना गिरबे। मार दू मार कपार फाड़ के जात है अपने माई, कुल कमाल लुगवा गंदा होई के, इतना मस्त लुगा पहने रहे, उनसे मंगाए रहे। अरे ना, तू कहाँ रोज तैयार होती, पहले बतावा। जात है नैहरे। जात हो नैहरे, ई भैंसिया गोरुआ के करे? तू करबू? हम करबै? तू हमेशा हमहिन देखे। कहा दीदी, हम खाना बनाइत, माजी धोई, तू भैंसी गोरुआरी में छुटिए, तू करा, हम जात है नैहरे अपने, अपन बनाऊ खियाऊ, ना रहबै त अपन किहू। कै दिना करे रे? कै दिना तो करे खाना पीना रे, करे। जाओ जी नहीं, हमें बताए थे, गुस्सा जिन लगवाओ। बोले मत, रोज लुगरी उठाई ले, बैग उठाई ले, चल देबू नैहरे पहुँच। या भैंसिया मार लुगवा कन्नी काऊ नीछत खात बा है। कबो करे रहबू त तब न करे तोहार इज्जत हो, जब करे न रहबू तब न मारत रहत है। ऐसे तो है मारे। काहे करी? बहरवा कही चली भैंसिया गोरुआ करी, एक्कौ न करबै, ना करबै, जा। आया, आया, तोहे कायदे से बतावे जथई घरे, आ तोहे गोरे गिरे त मैं ढकेल दू, मार गोड़ हाथ टूट गवा, कुल आई हऊ, चली हऊ बाहर बतावे अब। हाथ गोड़, हाथ गोड़ टूटे रहत ना, ऐसे खड़ी ना रहत। चली हऊ। आई हऊ। बड़े आगे हऊ तू। नाइब नहीं हरे। हम जाबे देखित काउ कर तू। नाइब कहि देत हई। ज्यादा बोलबू ना बे, धाई मुझे दबे का खैतर पजरिया टूट जाए, आई हऊ। नहीं। हाँ। आई हऊ, हरदम तू लड़न रहा तू। ज्यादा बोलबू ना, अब हम मुड़वा पे चढ़ के बैठ जाब, 4 इंची बैठ जाबू। बैठ जाब ना, त हम धई कोलिया जाब ना, टैया में अटक जाब, वही मटकिन रहि जाबे, निकलबो ना करबे, ऑपरेशन करे से ना निकल। टैया में लिया जाब ना, अटक जाब ना, ऑपरेशन करे से ना निकलबे, समझू कि ना आई हो? ज्यादा बोलत है का रे? हाँ, काउ ज्यादा बोली था, चपा चपा ज्यादा जिन करू तू आई हो। सुथाई बरबार हो, बरबार हो, इज्जत करते में ढकेल दू, मैं नादी में हो, तब उल्टा बेरी लड़ता हो। हम ढकेले तो के? नहीं, गोरे त ऐसे ही मत जब जात रहे अपने दीदी खिया, तब तोरे गोरे गिरे त हमें ढकेल दू, बात हम लड़ गए, मरे मुड़े में लग गए, तब ना आई गए। आज सोचू ना दिन ढकेल देकर कपार सपार फूट जाए, तब न जाई पावे। खा ले, इतना बड़ा टाठा लेके हाँ। बैठ के खा ले। खियावत तू हमें बैठा इतना। हाँ, हमसे तो मोट के, हाँ। जब इतना मोटाई जाबू। हमसे तो मोट के तो ही ना हो, तो अपना पगड़िया से खुद के मोटाना का तू हमें बैठा खिया है, का कहा तू? ज्यादा बोलबे का रे? हाँ, ज्यादा बोलबे का रे? तोरे भतारे कमाई खाई से का जो हमें कहा भतारे के ऊपर चढ़े मत तई। हाँ, बाप महतारी मार खाए के इतना मोटवा है, तब आए इतना मोटाना है, समझू कि ना आई हो? तू मैं नाई कमाई खिया हो, मोटकी मोटकी हरदम जन कहा तू। नहीं, तू मैं दो चार खटिया पे, खटिया पे आबू तब आई कब, हो दीदी, खाना बन गया हो। हाँ, बड़ी झरगर जेठान खटिया पे आबे लिया के हमें पहुँचाई दे, खाई भी दू ना। नहीं, नहीं। आई हो। तो ऐसे सोची कायदा चली पूछ पाछ चली जाई, अरे तू नौटंकी करते हो, अम्मा दिन तोरे लगे बोलाहू ना आए, झकाहू ना आए। नहीं, आई हो। तब तरस पहुँच जब, हे दीदी का बने हो, दे तू खाई ले। तब पहुँची रहबू खान भी दे। हाँ, बनाई था हम पहुँचे थू तू कि हम पहुँची थे। नहीं। आयो, तब से जब आइटम बना के दोपहर चोरी चोरी बना के खाई लेबू तब ना आई। आई हो। तो के नहीं दे दे? दे तू कस ना की? हाँ। कैसन तई बोलत? ज्यादा बोलू जिन। हाँ। त हम अपन अलगे चूल्हा बार ले, तब अघाई जाबू। तब करबू, तब तोहे हम कहत हई ना, अब हमरे गुस्सा लगे ना, हम अपन अलगे चूल्हा बार ले, तब देखित कैसे करत हू, तब देखित अपने जब नैहरे से भैंस लिया, भैंसी रख करत हू, कि अपन खाना बनवत हू, काहे कि हम भैंसी करबे ना करबे, एक्को ना करबे। तब तो पा जब दही माठा खाई रख दे। बिल्कुल ज्यादा खाबे। बोलबे रे, ज्यादा बोलबे। हमार बैग उठाई फेंक दे। हमार बैग उठाई फेंकू, अगर उठाए तो मैं काजू बादाम रखे आई हूँ, अपने मम्मी भी दूर आई जात हई। अरे माई, आई हूँ। तबे खाए खाए के चोरी चोरी मोटाना। आई मोरे माई, मार कजुआ बदमवा देखी फूटित ना। देखी रे, कितना ले आई मोरे माई फूटी गई बा। अरे मोरे माई, छोड़ दे ना, मारे भगबू आई हौ। इतना काजू बादाम, हाँ। तबे खाए के इतना, इतना मोटाई जात हथिन। हाँ। नहीं ते। हाँ, बतावा तू खिया तू का में बैठा है, कथनी को आ तू? कैसे तो कहे? दिमाग जिन ज्यादा खराब करुआ हो, ना, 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 ये ना, ये तो हम थाना में भेज देबो, मैं हथनी को हुए। नहीं है, आई हो। थाना में। जाओ तब अपने वही बुढ़ऊ संगे चक्की पीसू। इतना बड़ा मोह लग जाओ ना, टपर टपर बोलत रहा, सुने दिन मोहब्बत आप बंद कर देबै। आ, ये बर्बाद हो, सोचत है, वही संकोच करत है तू, हमें जौने मन चाहत तौने कह जाओ, हथनी पथनी कुल बनाए रहता है, बाप खिया का, तार बाप हमें बनाए के नाई बैठा खिया, संजू नाई, हमार बाप इतना खिया कि हमें मोटवाए बा है, आई हो। ज्यादा जी नहीं बोला का तू। देखा, तोहरो बाप हमें ना खियाए तू हम तो तोहे कबो ना कहे हथनी मोटकी, तू तो हमें चाहे जब तब हथनी मोटकी कहा तू। नहीं, नहीं। आई हो, जा थे देखी तू का उखाड़ ले तू। हाँ, जा। हाँ। जा देख बताई। हाँ, जा ते अबे करे, तू अपन काम करा, हम जात है ना। जब ते है ये कहबू तबे कर। जब आऊ तो हूँ कि कैसे जाबू देखी थे, देखी थे, ना माऊ तब वही झटिया के मार, तब देखू कहू का। मरबे रे? नहीं। मरबे ते? हमरे का लागो तोहे मारे, तू खुद के हाथी हाथ अरे तो कहे भाई कि तोके मारब हाँ। छुटियाई के। तू जा तब हम बताई ना। अरे भाई, ये भाई, तोरे नहीं रे भाई, सब मार हाथ काट ले। हमें नहीं रखो तब का खाए बैठ जाते? हाँ। तब तक गिलास चाय ले बैठ जावे खाए। करे से तब खाए, तो ऐसे नहीं खियाऊ तू, आई हो। करत हूँ, देख नहीं। न करू है ना? नहीं। हाँ, रे। हाँ, जात है, तू काम कैला, हम जात है। हाँ, जा। ये बहुत, बहुत मना करता ना भाई, सही हाथी है कह रहा ना। ई बतावत है दीदी, अब हम सही, सही हाथी सोचत है बनाए के। ई ना तो भाई खुमचे है, ऐसे ही हाथी हो, सब भाई चढ़ जात है ना, पजरिया का खाई टूट जात है। हम हाथिया ही है अब, हाथिया ही रहबै। ये बोलू कि ज्यादा सब्जी ना है, अरे, अरे जाओ हमरे लगे। अरे मैं माई भाई की जाओ आई हूँ। करे तो इतना अरे, अरे मोरे माई रे, अरे मोरे मम्मी रे, अरे, अरे दीदी अब ना मारा तो अब कुछ, अरे मोरे मम्मी रे, हड्डियाँ टूट गई बा। ए दीदी उठावा, हाथ जो उठाए अब मार। अरे मोरे माई रे, उठाई दे, अरे मोरे माई रे, अरे मोरे माई। मम्मी रे, अरे मम्मी रे, अरे मोरे माई रे, ए माई, अरे माई रे, अरे मोरे मम्मी रे, अरे मोरे मम्मी रे। बैठ। बेहोश से, हम हऊ हाली भाग जाई, एक बैग लेके। अरे बैग में काचू बता रहा है, हम हाली रे, नया नया लुगा ले, हम भाग जाए। जाए भगवान, कैसौ गए, नाहीं त अगर झुठवई मानी बेहोश ना भई होती, हमें ही मार डालते। अरे मोरे माई रे, आवे तो नहीं सबके तब बता। तुम्हारे से मापन हुई, एक एक किलो काजू बादाम रख के मार काजू बादाम छीन के लाई भाग। अब आए ना यारे चली जाए, हमके पता रंडियवा में मारे न, आवे सब तब नहीं बताई। मार दिन मा मुड़े पिरात है, मार कजुआ बदमुआ लग भागी ना आवे। दाई को मुझ दे बन्ना, उनका पजरिया एक आँख नहीं टूट जाए। ना नटैया मेरवा डाल को लियाई गया, अटक गए, उन थक जावे, मरू जाई, माई आवे, नहीं चबत बताई त ना, मैं इतना मारी ना, मार दिन मार मूड़ दूर कुल फूटी फाटी गवा, भाई, भाई, सी उस मरवाई ना, बनऊ मारी ना।